कहाँ गयो भाई? तो जब होत है, जब एक घरे में घुसा रहत है, ना जानी का बनावत है। निकसा हो। का हुए हो? का हाल है भाई? हाल चाल हमार ठीक है, आपन बताओ। हमारो ठीक है, आए रहे तोरे घरा, थोड़ा काम रहा हमें, तो दइ दियो, लेके दइ जाबे। कौन चीज? फरुहा दे दियो, बरहा छोले के भाई, गोहुआ पानी चलावे के, गोहुआ एकदम सत्यानाश कर देते सड़वे चर चर के भाई। तो बर जाए गोहुआ, हमसे का मतलब है? हमरे हियाँ का करे तू आए? अगले साल तू लइ गयो रहा कुदरा और कुदार, यक्को दइ गयो रहा। अरे भैया, जहिया मांग के ले गए ना, ओकरे बिहाने तोहरे मलिक का दइ के गए ना, तोहरे लगा बैठी रही। हाँ, हाँ, आयो रहा दिए के बहाना, गड़ासा लिहा गयो रहा गन्ना छोले का, लइ गयो है लोहार यहाँ काट के हंसिया बनवा, हम चूतिया बनावत हो। अरे प्रभु, यही मेरे के काहे इल्जाम हमरे ऊपर लगावत हो भैया, हम ई कुल काम करता ही ना है हम। नाही तो हम तुम्हें चूतिया दिखाई थे ना। नहीं, वैसे हम कब कहन कि तू चूतिया दिखात हो? अब ज्यादा बदतमीजी ना करो, बताए दी था। अच्छा, एक बात बताओ भाई, कब्बो हम तुका किरिच बन के, यही मेरे के बनाए के निकसत नाई देखा, आज कहूँ जात हो भाई, इतना किरिच बनाया हो? अब देखो, हमरे घरा मा ठना है बियाह, जनते हो। अच्छा, हाँ, बिटियावा के। हाँ, तो वही जात रहे टेंट घेंट और बबरची का, यही सब बनावे। अच्छा, अच्छा, तो कहाँ बनइबो? अब हमरे नात बात कही ना, हाँ, हाँ। कि आओ चलो एक दिने बढ़िया है, उन्हीं यहाँ बनाए दी। अरे यार, भैया के बात हमसे पूछो, ई कुल काम हो तो हमसे मिला करो भाई। ना, हमें तोहरे ऊपर विश्वास ना है ना। अरे बात मानो, जैसे तू अक्सरुआ मनई हो। हाँ। बियाह जब नजदीक आई जी तो तुही तो दौरी धूपे रही। ना तो हम अपन घर के काम देख लेबे, उनके जिम्मा सौंपे पहले बात हमार सुनो। हाँ। जैसे अक्सरुआ मनई हो कि ना हो? हाँ, बतिया तो तहार सही है। अब जब बिटिया के बियाह ठाने, कहूँ दौड़ के यहाँ जाग रही, कहूँ दौड़ के वहाँ जाग रही, तनी तनी काम करती, दिना भर दौड़ते बीती तू का। हाँ, ये तो अब भाई टेंट वाला ना आवा, भाई बबरची ना आए, भाई ई ना आए, ऊ ना आए, दुनिया का काम तोहरे ऊपर रही भाई। यक मनई बाटे हमरे समझ से। हाँ। आए, ओकर नाम है बिलान दास। अच्छा। ऊ यही कुल के टेंडर लियत बाटे, जैसे इकट्ठा ही तहार पूरा बनवाए। यानी हमें दौड़े धूपे को मना है? कहूँ ना जाके सिर्फ फोन से तहार काम होई बस। और पैसो वैसो कितना ले? पैसा हिसाब से लिया, सबसे सस्ता काम है इकट्ठे, जैसे कुल चीज अब कौनो सामान इकट्ठे ढेर कुल खरीदो तो सस्ता नहीं मिलत है। हाँ। वैसे ओकरे के यहाँ सस्ते में काम हो जात है। तो एक काम करो ना, जैसे तहार बजट 4.5 लाख के है, हाँ। तो ओकरे के यहाँ लमसम तहार 3.5 लाख में होई, 1 लाख के बचत होई। और वही 1 लाख अरे यार, में तो मोटरसाइकिल खरीद के हाथ मिलाओ तू, और यही लागे हमें उनसे चलो मिलवाओ। मिलवा दी तो भाई, लेकिन जैसे बातचीत करे में तू ज्यादा ना बोलो, हम बतवा लेबे उनसे। ई का है? बनाइत हम है तो तू काहे बतवाबो? जैसे तू सिर्फ सामान बताई दियो, मैं काव काव चाही, बातचीत हम कइ लेबे तोहरे समन में। तो अब्बे पर्चा हम तुहें दिहा दीत है और चलो सामने उन्हें दिखाई दियो। पर्चा दे दियो, चाहे मुँहे बताई दियो, का करे के है यार? उतना कुल तो आज सबके याद रहत है कि काव काव हमें चाही बियाह शादी में। चलो ठीक है तो। चप्पलवा पहिरो, देर ना करो, चलो यार। चलो, चलो, हम पहिने चलो। निश्चिंत रहो भैया, काहे तू परेशान हो? जब हम कह दियन कि हम उहे कमवे करी थे, तू काहे परेशान हो? एक दिन पहले तोहरे घरे पूरा बर्तन भाड़ा पहुँच जाई। ओका कहती तू एकदम निशा खातिर रहो भैया। ठीक है, तू जन का और बढ़वा दे बेडरूम ना, और कौन दिक्कत है? ठीक है, ठीक है, रखो। नमस्कार भाई। नमस्कार भाई, और का हाल? नमस्कार। ऐसा है कि कै तारीख के बिहाव है? 29 मई। 29 मई के जैसे इनका सामान कुछ बुक करवावे के रहा। अरे, लड़का के ब्याह है कि लड़की? लड़की का है। अच्छा, अच्छा। हाँ, तो जैसे पूरा सामान इनका चाहिए, जैसे बबरची हुए चाहिए, हाँ। टेंट घेंट, लाइट साइट, कालीन जोन बिछावा रहता, मैटी वैटी। अरे, तो उ तो टेंटो में रहता है यार, ओका हाँ, का तो जैसे बताओ? पूरा ए टू जेड चाहिए इनका सामान, है कि ना हो बाबू? हाँ। और जोन किराने की दुकान से सामान आवत हो, वो चाहिए? हाँ, पूरा किराना के सामान, सब्जी तक के चाहिए इनका। और लड़की के कपड़ा लत्ता से लेके? कपड़ा लत्ता, साड़ी, ब्लाउज, कुल सब देवाई दे तो आओ, ठीक रहा, दौड़ेंगे। मतलब इनका कहे मतलब ये है कि इनका कहूँ पालक हमरे लगे पैकेज चलत है। हाँ। हाँ, वही में है, तुम्हें कुछ करे नहीं से, निश्चिंते घरे बैठा रहो, लाइन लगवा के शादी कइ के फिट कइ के भेजवा दिया। तब तो यार बढ़िया चीज है। बाकी दहेज सहेज जोन तुम्हें देखे, तू अपना दे दिहो। अरे, वो सब तो हम देख हम तो लेबे। कहते दहेजो वाला सिस्टम कइ लियो ना। नहीं, दहेज हम देबे। हैं? ना, दहेज अपने दैले हैं। हाँ, हाँ। ओका अबहीं नाई चालू किया ना, अगले साल से वो ओकर भर्ती कम है। अच्छा। तब चार पांच मेर है। हाँ। एक ठो तो 3 लाख में निपटाई दिया। हाँ। एक ठो 5 में, हाँ। जैसे एक ठो 7 में, एक ठो 10 में। 3 लाख में कै आदमी खइहैं? 2000। बड़ा मनई खाए ले हैं 3 लाख में 2000 हो। नाही, थोड़े आउर बढ़ाई दी, थोड़े आउर। तब 5 वाला करवा लो भैया, पैसा हुए तब। अब भाई नहीं के ऊपर है जो नहीं अरे, तो पैसे टेंशन न लियो, 5 ना, हम 5.5 देख तैयार हैं। अब वैसा अगर अलगे जाते हो, हाँ। तो तहार कम से कम 3-4 लाख रुपया तो वैसे लाग जात, सिर्फ टेंट घेंट के एकर कुल का। अरे, वो तो लगबे करत बाबू, दौड़े धूपे परत, मरे परत अपना अलग से। अब वही में यहाँ लड़की कपड़ा, तोहरे घर भरे कपड़ा, हाँ। और टेंट, बावर्ची, और मालिन एक दुइ ठो चौपहिया चाहे वैसे खड़ी रहा, जरूरत है तो उहो खड़ी रही। हाँ, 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 हाँ। बिटियन का नहीं। सिस्टम चाहिए ना कि अंदर जैसे पहुँचे ना, तो सबका एसी के महसूस होए चाहिए। एसी है भैया। हाँ। तीन चार ठो बड़ा बड़ा बहिरो टेंटो को एसी लटकावा है। उहो वाला व्यवस्था चाहिए कि हुआँ वीडियो कैमरा लाग रहा चाहिए, ऑनलाइन चले के चाहिए कि मतलब के काव करत हम। अरे भैया, बड़ा बड़ा एलसीडी लाग रही। हाँ। और कैमरा लइके दौरा रहे, कम से कम 80 जने तो कैमरा लिहा रही है। तो न्यूज चैनल लोग दिखाई? हाँ, करवा दी भाई। वैसे कितना लागी? कुछ ना, वही में यार, 5 लाख। अरे तब कराइ दे। 10,000 और दे दियो बाप। अरे 10 ना, हम 20 दी थे, लेकिन कराइ दो। हाँ, हाँ। जैसे इनके कहने का मतलब है कि इनके बिटिया की शादी हो तो प्रधानमंत्री, मतलब पूरा इलाका देखे, हाँ। विधायक सिधायक सभे देखें। तो करवाए दे, कहा तो सरकारी चैनल पर चलवाए दी। आज तक वाली चलवाए दी तो नहीं बढ़िया। तो चलवाए दी, आज तक पर कहो चलवाए दी। चलवाए दी। तब भैया, तब भैया कुछ पर बयान दे तो बाकी अब तू निश्चिंत रहो, 25 मई याद है इनका। ला ऑनलाइन कइ दी, हमरे लगा ऑनलाइन ही है। बर बयाना नाइट का ही भाई। हाँ। आधा दे दिए, आधा बजे है तो फिर ट्रांसफर कर दे, काहे नंबर तो पहले कौन वाला करवाओ तो भाई, 5.5 वाला कि 3 वाला? ना ही 5.5 वाला, जैसे हमार कहे मतलब वही है ना कि हमरे लगा 50,000 अमही है, ले लियो और निकारब काल दे देबे। हम खाता नंबर दे दी था। हाँ। यह दे है, हले फोटो खींच लियो खाता नंबर। तू अब एक बात और सुन लियो। हाँ। तू इनसे मतलब ना रख्यो। अच्छा। तू हमसे मतलब रख्यो। अरे चाहे जैसा रखा यार, हाँ। नहीं रखा। बस। जिम्मेदार तो ही हो ना। हाँ। अब कुछ होई तो तू ही देखबो, वैसो। 50 मार दियो, खतवा तो ले लियो, 50 मार दियो। 50 मार दियो। देखो, पहुँच गए। वाह भाई, अब एकदम जान लियो तू ना, ऐसा निधड़क होई के सो जान लियो, तोहरे घरे हइये ना, वो हमरे घरे है। अब इनके घरे जान लो क्या? हाँ। तब हम चली थे। अब चलत का हो, सथवे निकर चलो ना। तब चलो। चलो जाओ, भाई, चलो, जाओ, ठीक, हम फिट करे रहा, ठीक है भाई, भुलायो ना है। अब बाबू, याद राखियो बतिया। अरे, अब तू जाओ, निश्चिंत रहो। चलो। भैया। देखो बाबू, हाँ। अब तहार इकट्ठे कुल काम होई गवा। तब का, हम तो तुम्हें चूतिया समझ रहे हैं यार। अरे भैया, तहार इकट्ठे पूरा काम करवाए देन। अब देखो ना, तुका सब्जी दौड़ के जाए के परी लावे, हाँ। ना टेंट घंट में बाजे के परी। अब हम आराम से नात बात का ढोए ढोए लाई घरे भरी, और बियाह के बाद ले जाई सबका निपका, यह काम करे। बस ये का समझ लो कि तोहरे खियाँ बियाह ठने ना है, उनके खियाँ ठना है। कहबे कि ना? हम कहत रहे ना, हाँ। कि जैसे नातो बात वाला जिम्मा तू ही ले लेते तो ठीक रहा यार। हम अब भाई नात बात का हम ना ले पाइबे, जोन हम लेहन बाटे वतने में अबकी रखो, काहे से अगले साल जब उनका बिजनेसवा और थोड़ा अप डाउन होए लागी, हाँ, हाँ। तो उ व्यवस्था उन्हीं के अंदर हो जाई। चलो ठीक है तब। चलो निकल चला। एक तो साला आज एको ग्राहक ना आए, आए जाते तो कोनो में टोपियाए ली साला, 2 लाख कम पड़ल रहा ना, रोडवा वाली जमीनिया लिखाए ली। का बताई। बाबू, हम तोहरे घरा गए ना। अरे हम खुद अइबे रहन बाबू तोहरे घरा। हम कहत रहन जैसे, हाँ। काल भत्तवनिया है। हाँ। तो आज टेंट वेंटवा भेजवाए देते हो। आज कहाँ भत्तौनिया के, जैसे टेंटवा बे आज समवा के, हाँ। कुछ पहुँचाए दिया बे। हाँ, हाँ। और जौन भत्तौनिया के समवा के पूरा सामानवा वही दिना पहुँचवाए के लगवाए देब, एलसीडी लेके कुल। और बबर्ची का कह देते हो, आज मिठैया उठैया बनाए लेते। मिठैया कलिहाँ जइहें बनाए भत्तौनिया खो। अब कलिहाँ बनइहें तब कहाँ ठिकाई? अब फिर निहाइलड़ पकड़ाए, जब कही तो 30-40 आदमी वैसे रहते, टाइम लागी जुरते, फिट फाट के कह देते, वो चूल्हा उल्हा ना आई जोरे खाए। अच्छा। गैस से लेके चूल्हा कुल आई। अब जब पूरा मिठाई उठाई सामान हम ही लायक बनावे के, तो तुम्हें कौन टेंशन है भैया? ना, जैसे भैया हमरे कही, हाँ। कि जाओ देख लियो एक बाजी काव कहत है, नहीं ऐसा ना हो कहूँ हुस हो जाए। नहीं, अरे मने इतना जिम्मेदारी वाला काम है यार, हुस हो जाइए। ना तो वहाँ बात करत हो यार। ओ कहत रहे नी, हाँ। कि एक ठो और नवा पैकेज लॉन्च किया ना। कौन चीज का? जैसे तोहरे नेवता तो दिहे होबो। हाँ, हाँ। तमाम मेहरारू आई है नेवता कराए। हाँ। अब तू अम्मा बाझा रहबो कि जाबो सबका छोड़े लावे? यही तो चीज कहा। हाँ। हाँ। यही चीज हम ब्लड प्रेशर से कहन हाँ। हाँ। तब वो कहीं ना महीना आई निकारी, नहीं तो निकार दियो तो ठीक है बाबू। नहीं, नहीं, हम कहें जैसे परेशानी हो रहा तो निकार दिहन। हाँ। तो जैसे अगर 20,000 हुए तो मार दियो, तो वो हैंडल करवाए दिया। तो एक काम करो ना, हाँ। हम लिस्टियो भेजी दी थे अपने नात बात लोग के, गाँव ना तोहे कहूँ ना आ जाए। अरे जा। लिस्टिया भेज दियो हमरे लगा, हाँ। तोहरे घरे ऑटोमेटिक भतौनी से सब पहुँचे लगे हैं। ला। होई गए, देखो। हाँ, हाँ, बस, बस। अब तू निश्चिंत रहो, अपने घरे जाओ, सो, खाओ पियो। काल से जान लो, जिम्मेदारी हमार है, सब नेवताहरिन आए जइहें, नेवता करे वाले आए जइहें। अरे, तू बीचों में बता ना, नेवतो हम बंटवा दी, तू हो पैकेज में रहा। अब हमें थोड़ो बताई ना कौनो चीज, वह ब्लड प्रेशर का जे वह है लड़पक रहा। हाँ, हाँ, अब आदमी है, तो तू टेंशन न लियो भैया, जाओ अपने घरे, निश्चिंते सो। ठीक। काल से तहर काम शुरू हो जाई। कवन मेर सारे का ये जिम्मा लिहिन हा, अब आज भत्तवान है भाई, मुहारे पे एक्को नात बात दिखाई नाई परे। का हाल है बिल्लू बाबू? हाल चाल तो हमार ठीक है, लेकिन हमार दिमाग तोहरे ऊपर सनका है आज। अरे, ई का भैया, हम कुछ कहबो नहीं किया ना यार, हमरे ऊपर काहे दिमाग सनका है तोहार? अब आज देखो भत्तवान है भाई, टेंट घेंट कौनो ना, बबर्ची सबर्ची एको, और उ कुल तो छोड़ो सारे कहिया। हम नात बात का जिम्मा उन्हें दे दिया ना। कहिया हो? कल्हिया, मारी नुहवे गांड मार ली। तो यार, वह तो कही तो तोहरे क्या काल बियाह है, आज भत्तवान है, ना को नात बात देखात है, ना टेंट घेंट कहूँ लाग गई, कवन मेर के काव कुल है हो? वही कहीं 20,000 के पैकेज है नात बात वाला। हाँ। लाइव कही जाब तोहरे हियाँ, हाँ। बियाह के बाद ले जाब सबके घरे छोड़ आई। वहू के जिम्मा उन्हें दे दिया ना, हमें लागत है कुल बर्बाद है तो ना कह दे हैं। ना, ऐसा तो ना हो सकत है, जब भाई इतना बड़ा जिम्मेदारी लिया है तो नात बात तो हो सकत है, कार वार भेजवाए वहाँ पे आए जाए सब। यक्का कुल हम ना जानी थे, अगर कहूँ कैंसिल या कुछ भवा गड़बड़ी, तो तोहरे जू के काल रही, जान लियो। भैया, एक काम करो ना, हाँ। हम उम्मा बीचे में यहाँ दंगल में यहाँ हम फंसे ना जाबे। एक काम, सुनो पहले हमार बतिया। हाँ। गटैया पी के हथवा हटाओ, समझ में आवा? या काम करो, चलो उनके लगे डायरेक्ट हम बात करवाई दी भैया। लगे ना, अगर कहूँ कैंसिल या कुछ भवा तो तुम्हें बाल दिए, इतना ध्यान रखियो। अरे भैया, तहार इज्जत जाई, वैसे हमरो इज्जत जाई। नाई बनी बना, तहार कवन इज्जत? पटीदार हुआ तू मजा लेबो और की इज्जत बतावत हो? अरे यार, पहले बतिया तो हमार सुनबो। कौन सब बतिया? बनाएन हम ही तो रहा, चलो मान लो कि जिम्मेदार हम रहेन। हाँ। तो हमार जिम्मेदारी बनत है कि कल जब बियाह है भैया, आज तक तोहरे मोहरे पर नात बात नहीं पहुँचे, ना कहूँ टेंट घेंट लाग, ना बबर्ची को आए मिठाई सिठाई बनावे। नहीं, कहाँ लिखा पढ़ा है कि तू जिम्मेदार भयो रहा? खाली मुँह का गांड वाली जबान ना करो, समझे? तो एक काम करो, चलो हमरे साथ उनके घरे डायरेक्ट है ना। चलो चली थे, अगर कहूँ फिर ध्यान रखियो। अरे चलो तू बताई यार, ऐसा कैसे हो जाए? सींच ली गन्ना भैया, सींच दिया तो 2-4 कुंटल फदिलाई जाई, का करे के है? ए भाई, हियाँ आओ यार। का भैया? इनके घर को सरसामान नाई पहुँचा भाई, का बात है? क्या सरसामान भैया, हम तो गन्ना सींचे जा रहे हैं अपन बाबू। गन्ना सींचे जा रहे हो, जौन बयानवा लिहो रहा कुल चीजिया का है। अरे कल ही इनके खेत दिया। तो भैया बयानवा लिहा ना, तो भाई एक महीना बाकी, 29 जून के है, तब कमन? अरे 29 जून के ना, कल ही बियाहवा है भाई, 29 मई के रहा। भांग वांग तो ना खाया है वो? अरे भैया, 29 जून बताव रहा वही दिना। अरे यार, 29 जून नहीं, 29 मई के है बियाहवा। तो हम 29 जून के भैया कुल फिट कराए हैं बाबू। अरे यार, एक महीना बाद ये का करे झाटू करिए, जब कल ही बियाहवा इनके खेत अब। अब भैया तब का करी, अब गांड मराई ली लाके कहाँ से व्यवस्था कैली? कहूँ से करो भैया, हम ना गए थे इनके घर। भैया, 29 जून के 10 जन के और रहा, वो कहाँ सिस्टम दूसरे आदमी से करवाई थे। इनके 29 जून के रहा, 29 जून के तोहरे घरे हम भेजवाई दिया। 29 जून के ना है भैया, 29 मई के है यार, कई चक्कर तुका बताई हम। अरे भैया, तब जौन हमें पता है, जौन जानी थे तोहरे सबके सुने में बताओ, फेर होई गवा। हमरे फेर नाई भो, फेर इनके मुँह मा मुँह तब कहूँ। हम का यार, हम तो इनके सामने लेके आए हैं, तू बतवाओ ना। सामने कुल नहीं तो जिम्मेदार भयो रहा, समझो? तो जिम्मेदार भयो ना, तो गांड मारे मर गए। यार, कुल का काहे तोहरे मजाक करत हो यार, जब 29 जून के है तब? 29 जून के ना भैया, आज दिन पूरा व्यवस्था चाहिए, संझा के इनके घरे बारात आई। आज ना हो पाई, कौन भैया, कहाँ से करवाई दी? कहाँ से कराई दी? गांड मराई कराओ, और हमसे कहाँ मतलब है? मारे एक तमाचा जुरते लौट जाबो, खरीदे उरीदे ना है, ठीक है? पैसा दिया है, कोनो बकचोदी तो ना पैसा अपन ले ले, जा, जा भाग सारे निकल, पैसा ले ले अपन। पैसा लेके अचार डालियो। का? पैसा लेके अचार डाली। हाँ, तो हम काम नहीं करवाए पाए, तो पैसा अपन ले लियो, हमसे बकचोदी काहे करत हो? ये इनके नाम करब हम FIR तुरंते, और तोहरे नाम करब। क्या FIR करबो? जब पैसा देते तब का FIR के? ऐसे पैसा ले लेबे, जो इज्जतिया दूर जाई। अरे तो अगले साल कर लो बियाह यार, का करी? लार अगले साल कर ली। तो 29 जून के कर लिए ना, टार दियो। ना, ई कुल ना हो सकत है यार। आज बारात आई, हुआं बैठबे, हमरे गाँव गुंडा कह दे रही है। एक काम करो भैया, कहूँ से व्यवस्था करवाओ भैया, कौनो मेर के यार, चाहे 50 में नहीं व्यवस्था करवाओ। अरे 50 के के साथ यार, 2000 का जिम्मा लिया है। व्यवस्था हो पाई, अगर इमरजेंसी में है, एक पैकेज हम रखे हैं, हो जाई। बा, वह करवाई दियो। 50 लाख रुपए लागी भैया। तोहरे मुँह मा मुँह तो देब तुरंते, दोनों किडनिया तोहरे बेचब। इज्जत के सवाल है ना, 50 लाख खर्च करें तो हो जाई। अरे यार, 5 लाख के बजाय 50 लाख कहाँ से दे हैं यार? कब बियाह हो तो करके कब 29 जून के हम भेजवाए दे भाई। अब हम नहीं देते ना, चाहे जहाँ से गणिया मराई, चाहे दियो, चाहे हम भैया, यहो मान लो, सट्टो नहीं काटब। भले आज तोहरे 29 जून के तोहरे घरे भेजवाए दे, चाहे कुछ रहे, चाहे ना, हम पैसा नहीं दे पाए, हम सट्टा ना काट पाई अपन। अब हम नहीं थे, 6 करोड़ में अपन बेच के दियो हिमा से 50 लाख। हमसे बकचोदी ना करो तो बताए, जैसे एक चक्कर तू नहीं बतवा सकत हो यार, हम तो तोहरे सामने बात खड़ी करवाए हैं। नहीं तो हम का करी, जिम्मेदार भे और हम काम धंधन सारे हरामी आ जाते, हर्जा करवावे। अरे यार, तो बिचवा में है, तू इनसे मिलो रहो तब ना बताओ चाहिए कि बियाह 2-3 दिन बचा बाटे। अरे उनसे बताया ना, कहीं ओकर कुल के टेंशन न ले। तब का हो जाए, बताई ना। 20,000 और लिहिन है यार। हाँ, हाँ, बताई ना का हम मानित है। हाँ। 29 जून के बताई ना, 29 जून के भेजवाई अरे यार, 29 जून के का करे बताए, तोहरे तो गलती है। अरे यार, हम 29 जून नहीं बताए ना, भांग खाए रहा सार लागत है वो। वो 29 जून नहीं बताई नहीं भैया, 29 मई बताई नहीं है। अरे भाई, हम लिख कर रखे हैं, साइन मारा है वो वहाँ। अरे यार, हमार तो खोपड़ी खराब है भैया, एक काम करो, पूरा पैसा इनका वापस दे दियो। ऐसे कैसे हम पैसा नहीं लेबे? तो तू वो संतोष कर लो यार, हम जाइत है सब। घंटा संतोष कर ली, बोला मुँह मुँह तब तुही। वैसे पैसो हम नाहीं दे पाइब ना, काहे से कि कल हम ई एक प्लाट लिखवाए लिहन है। अरे यार, तब इनका बियाहवा कौन मेर का होई भाई? अब एक नात बात, और नात बात की जिम्मेदारी लिहो रहो, सबका तो नाहीं डोलावा यार। ये काम तो ऐसा बलाए पठाई ना देते का, बकचोदी किहा हो? हाँ यार, ई वाला बढ़िया रही, इसे दुइ मनई बलाए को विदा करी तो छुट्टी मिल जाए। हाँ, हाँ। और जवन उ इज्जतिया हमार जाई उ? कवन इज्जत जाई, बियाह कइ दियो ना पंडित। पूरे मौजवा में हल्ला रहा। बकचोदी करे से अच्छा है ना, मोटरसाइकिल उठाओ और जितना नेवता बांटे रहो सबके यहाँ जाके बताया कि 29 जून के है। हाँ, हाँ, इहो सही रही। हम ना जाब, जाबो तो तू जाबो। हम का करबे, तोहे नात बात के घर में जनता नहीं, हम नहीं तो हम एड्रेस सब कह दी थे, जाबो तू ही, ना जाबो तो तोहरे गड़िया में बाँस खोस दिए फटाहा। तू एक काम करो भैया, पैसा वापस दे दो बवाल। पैसा कहाँ दे दी जब प्लाट लिखाई लिहन, ले लिहो जब। अरे यार, हमें कहाँ बिचौ में फंसाए दो, ना हम तुहका बताए नहीं अकील यार। अब ई कुल हम ना जानी थे, पैसवा चाही सही समय पर काल तक के। और ये एक काम करो भैया, मोटरसाइकिल लेके हम जाइत है, हाँ। तोरे सब नात बात में आओ, जहाँ बियाह होता है करे, उहूँ बताई देते कि भैया बियाह अगले महीना में 29 के, हाँ, 29 के करवाए लियो। हाँ। और जैसे 29 के जब करबो तो हम व्यवस्था करवाए दियो। हाँ। ना यार, तोहरे भरोसा अब हम ना रहबे, फिर गांड मार। अरे एक चक्कर विश्वास कर लो, गलती इंसाने से होता हो सकत है। पैकेज आओ रे भाई, अगर केहू शादी ब्याह करे कोई तो बताए। बे झाट पैकेज, पैकेज करे। जिंदगी में ना केहू लेके तू पैकेज के बात करत हो यार। साला मारो इज्जत यार, माटी मिलाई हो। कल इनके खे बियाह है, हम जाई मोटरसाइकिल लेके गांड दर्री सबके खे बताई कि अरे तो वो आसान है इज्जत जाए से ना, जाओ बताया हो भैया, एका कुल का कते का चाहे नाई करा जात। और जो यक्को हो नात बात जवार के यक्को जने घर हमरे कल यहाँ पहुँच गए खाए का तो जवार के जिम्मेदारी हम ना लेबे, जवार में तू जा बतावे। जाबो, जाबो नहीं मुँह मुता। ए भगवान, चल भैया यार, अरे भैया, जाओ, ले आओ सब्जी, अब बनवाए डारो, मेहररुआ बनाए दे और खवाए पियाए दे, वट्टे कह दियो कि एक काम करना, हाँ। तोहरे पाँच सारी ही ना, हाँ। तो उन्हीं कुल का लेके आओ, उन्हीं कुल खाना बनाई है। चल यार, कौनो मेरे सोच विचार के बताई थे भैया, अब यार इनका पैसा और क्यों होई तब बताओ भाई ना। लाने पर है हमरे बाल, और क्यों होई तो यार, दिमाग खराब कर पैसा ना लड ले लियो। साला दिमाग खराब कर रख दीस यार, का बताए भाई। दिमाग की हमरे खोपड़ी में टेंशन हुआ था यार। अरे तू यार देखो, परेशान ना हो भाई यार, हम तो अब कान पकड़ के ऐसे उठ बैठ लेबे कि जिंदगी में केहू के बहिन बिटिया का कौनो चीज बतावे लायक ना है भाई। बतावे के बात करत हो, हाँ। कि केहू के ऊपर विश्वास करे लायक ना है। बताओ साला, वो अब साफे मुँह का कहा थे कि पैसो न देबे, फिर ओकरे बाद में अगले महीना में 29 जून के तहार बियाह रहा। सारे कहिया मारी समाज जो के टेंशन करे है बस, और कुछ ना। हम यही सोचे थे कि 1000 आदमी पूछे रहन खाली अपने आस पास के, कहूँ वो फाट परे तो काव बैठाई खवैबे उन्हें। तू एक काम करो, अब हमरे फेसबुक आईडी बहुत बड़ा है, हैं? हाँ। वही पे यहाँ पे डाल दी था पोस्ट कि फलाने खिया का बियाह कैंसिल हो गया, अगले महीना में 29 जून के, सब जान जिए कि वो बनाई तोहरे खिया। अभी कुल तहार जिम्मेदारी है करे भैया का। देखो, बगदा हम ही बाटे, जिम्मेदारी हम रह लिहा रहन, तो हम ही सही कह देबे। तो बनैबो तू ही, अब हाँ, तू परेशान ना हो, जब हमरे वजह से अब गड़बड़ान है तो हम सही कह देबे भाई। हाँ, तो परेशान ना हो तू, आए अगले महीने में 29 तारीख के रख दियो, छुट्टी मिल जाए यार। चलो। और के अपने मन से तू भैया बावर्ची सवर्ची बनाई लियो, ओकर जिम्मेदारी हमार ना। हम कौनो सारन के ऊपर अब विश्वास ही नहीं कर सके थे, आज ना जिंदगी तक, जब तक हम जिंदा रहे। हाँ, चलो ठीक है भाई।